अरे भइया बाबू लोग, तहरे सब तो तिलवा गंजी ढूरी खाए के त अघाई गए होबो। और हमार तो अभी पटरिये नाई परत है कि हम खाई कि ना खाई। और कल्हिया तो रहन भूखी, और आज ये छुट्टी पाए हन त ये लइका बैठी हन भइया बाबू लोग, तो कहन लाओ तोहसे दुई बात बतुआई लिया जाए। जानत हो भइया बाबू लोग, जब भूखी उखी रहो ना, त खाए वाए नाई जात कुछ। यही नाते कुछ ज्यादा नाई, सिर्फ 10-15 ठो गंजी खाए रहन रतिया का, और 10-15 ठो ढूरी खाए रहन करिक्का वाला, तिला वाला। अब भइया बाबू लोग एकदम जियरा अघाई गए रहा खाए पी का। यही नाते भइया सोचन कि बिहान दोपहर में लइके ढूरी बैठब। अब देखो, लइके बैठी हन, और देख के ही मना भरि गए। और लेकिन भइया खाब जरूर, भले मन भरि गए, खाब लेकिन जरूर, भले हमरे पेट झरी पकड़ ली, लेकिन ई जिज्जी बिना ढूरी खाए त मानी नाई। एक तो एक साल पे ई त्योहार आवत है, और मन भर के, जी भर के और पेट भर के जो ना खाओ ढूरी, तो जानो कुछ नाई खायो भइया बाबू लोग। आपो लोग खाओ, ढोए ढोए खाओ, जितना खाए पाओ उतना खाओ, मन नाई मारे के चाही। आ जब बनाए हैं भइया बाबू लोग इतना मेहनत से, तुही बताओ, तो हम ना खाई तो बेकारे है ना। और एक जने जौन हमरे झिनकनुआ बप्पा बाटे, अगर जो हम नाई खाब, तो वह रात भर ढुआई ढुआई, ढुआई ढुआई, ढुआई ढुआई, वह पूरा ढूरी खतमे कइ दीहैं। यक्को ठू ना बचइहैं हम्मे खाती। वैसे हम बदनाम है कि अरे इतना खाती, इतना खाती, मोटे शरीर है, हाथी शरीर है, दुनिया भर का वैसा निहारत है, तो हम्मे का बचइहैं हमरे खाती? कुछ नाई बचइहैं खाए पिए का, इन्हें तो अपने कुल गट्टा कइ दिहैं। ऐसे बढ़िया बैठी है लइका, त अस्थिले भर मन भर के खाए ली, तब उठी। एक तो धूप निकला अच्छा सा ई ठंडी में, बढ़िया जुड़ा जुड़ा खाई एक एक लड्डू। चलो शुरू हो जाओ जिज्जी। अरे राम रे राम, ई त मिठवा ज्यादा होई गए, भेलिया लागत है ज्यादा डाल दिहन, यही नाता चटर पटर मना होई गया, पूरा मीठ मीठ होई गया। पर कौनो बात नाई है, जौन नीक बेकार बना है, कुल संभाल लियो, कुल सहेज लियो पेटे में। अरे दादा रे दादा, केतना कुल ढूढ़ी लइके बड़की जिज्जी बैठी ही। इहो नाई सोचती कि पेटवा ना झरे लागे हमार, दौड़ दौड़ खेते में जाए पड़े। हाय रे मोरी मैया, ऐसन खवाई त हम जीवन में नाई देखेन। दादा रे दादा, केतो कहिया कि हमसे कुछ खाई नाई जात, आ केतो 3-4 किलो लइके बैठी ही लड्डू। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा रे दादा, महामाई परे जाए, इनका पेट में राज रोग होई जाए। दादा रे दादा, केतो इतना झूठ पे झूठ बोले जा रही थी, लील बहाई दिया थी जौने पावत थी तौने, आ सोचत नाहीं कि कुछ होई कि कुछ जाई, कौनो बारे में नहीं मोटकी सोचती हैं। कहो राम दे, हम देख लिहन, अपने आँखी के सामने देख लिहन, अन्ने इतना ढूढ़ी खात। नाहीं त अब्बे हमरे सबके यहाँ जाती आ कहती कि एक ठो मुँह में नाई डाले पायन, नाई खायन, खाए नाई पायन, बचबे नाई करा, ऐसा झूठ पूर बोलती, अल्लाह चाप बहाई देती, हमरहू सबके यहाँ ढूढ़ी खतम होई जात। कहो तो देख लिहन हम। अच्छा ठीक है, हम खड़ी होइके इन्हें तारित है, आज देखित है ये केतना कुल खाई लियत हैं। ए भइया बाबू लोग, बहुत अच्छा है कि हम अकेले और एकांत में और शांति से ढूढ़ी खाइत है। बहुत अच्छा है कि हमें केहू देखत तारत नाई है, नाई तो हमरे पेटवा में ना हैजा माई पकड़ लियत, हैजा माई। अरे बहाए लागत हमार, नाई जनता तू, हमरे नजर बहुत तेज लागत है, बहुत तेज लागत है भइया बाबू लोग। खाई ली, खाई था भइया बाबू लोग, खाई ली पेट भर के, ईमान भर के खाई लियो। और लाइफ में काव बाटे, लाइफ में और कुछ नाई बाटे, खाई लियो और मर जाओ बस। ई नाते आराम से बैठ के खाई था, बड़ा नीक लागत है, बड़ा नीक लागत है ढूढ़ी। रुक जा, तू खाओ, देखी था आज हम खड़ी होई के। आ अगर जो तहार पेट झरा ना बड़की जिज्जी, तो हम ना बड़े जने से तहार शिकायत करन, तो हमरहू नाम ललका जिज्जी नाई। हम कही दियब कि भर तसला बैठ के ढूढ़ी खात रही, ऐसे चापिन ही, ऐसे चापिन ही, ता पेट नाई झरी। लेकिन सोची था कि लाओ टोकी दी, नाई ता ई मोटकी पूरा जो खाई ली, अब बीमार पड़ जाई, ता हमही के एकर घर का पूरा काम काज करे के पड़ी, हमही फंसब बीचे में, लाओ टोकी दी ना हुए। ई मोटकी त मरे जियक नाई डराती, करे दीदन तनको डर हइये नाई है भैंसिया का। अरे बड़की जिज्जी, काव खात हइउ? महामाई परे जा तहरा पेटा का। केतना तिलवा गंजी ढूढ़ी लइका कुल बैठी हूँ, बाप रे बाप। अरे पेटा झरी पकड़ ली, पेटा झरी। अरे बड़की जिज्जी, तनी अपने सेहत के बारे में सोचो। हाय रे मोरी मैया, खड़े खड़े तिला निकरी, खड़े खड़े भुजावा निकरी बड़की जिज्जी। तनी थाम के खाओ, नाई त जायु बार बार काव जनबू? हम तो भाई जौन हमार कहे के रहा तौन हम तुहें बताई दिहन, कहि दिहन। अब हम्मे ना कहियो कि ए ललकी हमार वके नाई रही ते। आई गई दलिद्दरनिया भतार काटी ललकी भौजियवा। काव कहत हिउ बताओ, काव कहत हिउ? हे बड़की जिज्जी, ज्यादा हम्मे विशेष सुनाई भर ना, हम तुहे रुआ नाई आई ही, या समझो, हम आपन कटोरा मांगे आई ही। जौन रतिया भर सब्जिया दिहे रहन कटोरवा भर के चापी होबो, उहे कटोरवा हम्मे दई दियो बस। हम उहे मांगे आ रहन, उहे हम्मे दई दियो, हम आपन चली जाए था। तोहरे बीच में हम नाई फंसब। अब बीमार सीमार होइबो त हम्मे ना बुलाई कि आ ललकी हमरे घर कमवा कई दे दू ठू चार ठू, हम नाई कह पाई थे, बीमार है। हमसे तो बिल्कुल कहियो भर ना बस। तब तहार कटोरवा लइका कहूँ भाग जात रहन कि फोर के कूच के खाई लेत रहन, ढीला भर लेत रहन तहार कटोरवा, हाँ? देतन नहीं का, चली आयु मांगे। तहरे सबके कौन भरोसा? अरे, दखिनहिया लइ गए रही मांग के कटोरा, उहो नाई दीस एक बाजी, आ तुहे दिहे हन अपने मर्जी से, तो जो ना आइत मांगे ना, ता एक दिन, दुई दिन, तीन दिन मंगतन तो चलो मिल जात, जो चौथा दिन नाई मंगतन ना, भुलाए जातन तनी भर, थोड़ा दिमाग से उतर, त ऐसा उ बक्सा में सहेज उठत बक्सा में। ई नाते कहन पहिले चल चली आपन कटोरा मांगी और हम्मे उम्हे दाल खनियाओ बाटे, हमार कटोरा झट्टे से दियो और हम पट्ट से अपने घरे जाई। अब बड़की जिज्जी का कटोरवा तहरे सब धय धय लियो, तब तो हम नाई गएन मांगे तहरे सब के हियाँ। और आज तहरे सब बड़ी कटोरा वाली बनी है यू। कैसन कटोरा बड़की जिज्जी? ई का बात करत हियो तू? कैसन तोहार कटोरा हम लइके गए हन? ई हमरे नीक नाई लागत बड़की जिज्जी, झूठ भूड़ उड़ाए डारत हियो हम्मे। अरे ऐसे तोहरे सबका याद नाई रहत है, ऐसे जौन परैया सकठिया दिना दिहे रहन, असवा असवा दिहे रहन, ढुरिया ढुरिया दिहे रहन, वही कटोरा में भर के दिहे रहन। अबही तक हम्मे उ कटोरा मिला नाई बाटे। त जा पहिले हमार कटोरा लइके आओ, फिर हम तुहे अपन कटोरा दियबे। आपन कटोरा? मने हमार कटोरा आपन कब्जुआइ लियो तू? यही नाते तुहे कौनो चीज नाई दीत है। आ हम तोहार कटोरा उटोरा नाई धरे ही सब्जी की नाई। आ ई जौन तिलवा ढुरिया खात हो ना, बीमार पड़बू तब पता चली, अबही नाई पता चली। खाओ, जतना खाए मन हो ततना खाई लो तू। अरे हम जानी था तोहरे चुहटनियन का, तोहरे कुल आई हो हम्मे ताड़ा कि बड़की दीदी देखी काव खात हिन, काव नाई खात हइन, ढुरिया ढुरिया खाइन कि नाई। अरे साफ साफ ऐसा बताई दिया करो। कटोरा तो अट्ठू बहाना रहा, आओ खाए को तो आओ एक आध ठू दू ठू खाई लो तुहू, आओ मन मार लियो आपन, आओ जाओ घरे। हमरे पास कटोरा सटोरा नाई बाटे, हमार तू लिहू तोहार हम लिहन, अब कट्टा पेट्टा। हे बड़की जीजी, हमें ढूढ़ी सूढ़ी नाई खाए बाटे समझू। अबही हमरे बहुत ढेर कुल ढूढ़ी बाटे, ढेर कुल बांधे रहन। अभी 2-4-6 महीना खाब तो वराई नाई। आ तू खा, आ तू अरुआवे, तहरे ढीरम ढेर कुल अमात हुई। हम जाई था घरे और हमार कटोरा भेजवाई दियो बस, और हम नाई जानी था। और हम तहार कटोरा सटोरा नाई लियन, हमार भेजाई दियो बस। हाय रे राम रे राम, हाय रे मोरी मैया, केतना जवनिया जैसा कतन्नी चलत है कुतुर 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 कुतुर। तब्बे ता बुढ़िया, तब्बे अंदर अंदर डाल हाथी तोहरे सबके, न दबाए के रखे, न तोहरे सबके काव कही उहे, न कुल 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 करम कई दिया, त तोहरे सब सानी तना रहा। यही नाते तो बुढ़िया तोहरे सबके दबाए ही घरा में। अच्छा, अतने नीक लागत ही मार बुढ़िया, त काव दे दिया थी, का कुछ दे दिया था यू? तहरे बुढ़िया के हम काव काव नाई दिहन, ई पूछो पहिले हमसे। तहरे बुढ़िया के ले जाए के भर कटुअरा हम उन्हें आसा दिहन, बना रहा हमरे, आओ, ढूढ़ी दिहन, तिलवा गंजी दिहन, आओ, रामदाना के बना रहा दिए हन, भूजा के बना रहा दिए हन, गए रहन भारे भुजाए रहन, ले जाए के दिए रहन। आ तू काव दे दियो बड़की माई जौन बनाता है, ले जाए कुल बक्सा में, पेटी में ओका सम्हार के ताला मारे लियो। कुछ तो नाई दिहत कहत त रही तहार बुढ़िया। चली जाओ बस नजर के सामने से कह दी था, चली जाओ और दिखाई ना पड़ियो। और कटोरा सटोरा तो भुलाई जाओ अपने दिमाग से, काहे कि हमार देबू तो हम तहार दिया ना, कट्टे पट्टे जाओ अपने रास्ते और नजर ना आयु, जाओ। हे जीजी, तहरे अस मेहरारू तो हम जीवन में नाई देखेन। हाँ, तो का करी, नाई देखियो, नाई देखियो तो अब देख लियो। ए भैया बाबू लोग, आप लोग से हाथ जोड़ कर निवेदन है कि ई चैनल का सब्सक्राइब ना किए हो तो सब्सक्राइब कर लियो और लाइक कर दियो और शेयर करे बिल्कुल ना भुलायो अपने नात बात रिश्तेदार में। और हमार वीडियो लगातार देखो दोस्तों, आप लोग से हाथ जोड़कर विनती है। फिर मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।